ओझा रे, कवन ओझा? ओझा है तै, हाँ? ओझा है। ओझा भगवान से सौरव नातियो। सरवा काम करत करत जिंदगी हमार खराब होत जाता। एक मनसेधू नदिये गाड़ा बा, एकदम फूकइ लाए, कौनो काम का नाई। भर सबेर सोए क उठिहीं, एक झउआ चाप लेइहीं और ओकरे बाद पैंट शर्ट चढ़ाए के गाड़ी ले लेइहीं, बस लापता होइ जइहीं। घरे से दुआरे से उनका कौनो जरूरत ही नाई ने। पता ना इनकरे संगे हमार कैसे बीते, हम बहुत परेशान हई। खाली देखइ भरे क हन, कौनो काम का नाई। अलख निरंजन, जय भोले बाबा, जय शिव बाबा। अरे बाबा, तू रुका, कुर्सी लियाई, बैठा। अलख निरंजन, जय शिव बाबा, जय भोले बाबा। रुका, बैठा रहा, हम भिच्छा लइके आवत हई। अरे, ये घरे में लड़की आज अकेले दिखात, केउ बा नाई। लूटे जाए बहुत बढ़िया। आप बेवरा बनाउब, मुर्गा बनाउब, अच्छा कमाई। हमार लागत पूरा दिन भर की दिहाड़ी निकल जाए। सही, सही, एकदम केउ बा नाई। ऐसा मौका मिले ना। ले बाबा। दा, दा बिटिया, डाल दे। हाँ, सुना कन्या, सुना, आवा। तोहरे घरे में बहुत दिक्कत बा। जब तू चली गई रहो भिच्छा लियावइ, त हम देखे, विचार किहे है। अरे बाबा, तोहे कैसे पता? 1 मिनट रुके। अरे बाबा, तोहका कैसे पता हमरे घरे में प्रॉब्लम बा? नहीं, हमें जानकारी बा। हम, तू चली गऊ जब लियावे भिच्छा, हम विचार किहे, बहुत ध्यान देहे, हमें कुल दिखात बा। अच्छा, और का दिखाता? तोहरे परिवार में तरक्की ना आए, सब परेशान हैं। ई त बात तू एकदम सही कहा। और का प्रॉब्लम बा? और पैसा कमाई धमाई ना होत बाटे, जे आदमी सब बीमार ही हैं, दवाई खूब होत बा, केहू ठिकात ना हैं। एक मते से केहू ना हैं, केहू कहाँ हैं, केहू कहाँ हैं, मनमानी सब राज कई रहा है, तोहे सुख ना बा। तोहार जौन आदमी हैं, हाँ। उन्हीं को दिक्कत बा, उन्हें कुछ ज्यादा दिक्कत बा। अरे बाबा, तू एकदम सही कहत है। ऊ नदिया गाड़ा दिन भर खाली उठे, एक अढ़ैया चाप ले, ओकरे बाद गुल्ल हो जाए। दिन भर नाचत रहत, मारे एकदम हम परेशान हुई सोई गए है। नहीं, हम पहुँचे हैं और तबे से हमरे दिमाग में चढ़ा, हमें दिखात बा, हम सोचे थे आवे भिच्छा ले त बताई, बताओ जरूरी समझे, हमके तोहे बताई देई। अच्छा, कुछ उपाय बा बाबा त बतावा। उपाय बा कन्या, हमरे उपाय तू बतावा, जवन कहबा तवन करब, बस हमार मनसेधू सही हो जाई। खर्चा थोड़ा ज्यादा लागे। खर्चा चले हमें कुल, हम आपन गहना कुल बेच देब, दई देब, तू लई जा, लेकिन हमार मनसेधू सही कई दे तू। एकदम सही कहत। घरे में तोहरे कन्या जितना गहना बा, हाँ। कुल गोलिया के एक थरिया में रख ला। ठीक बा। और मुर्गा मंगाई लेहू, और दारू ले लेहू, और 20,000 रुपया। 20,000 रुपया त नाय रहा बाबा हमरे लगे। खाता में तोहरे पैसा बा? हाँ, खाता में त बा। एक काम करे, हमरे गूगल पे पर कराई दे। मोबाइल बाबा, तू गूगल पे चलावत है? लेहे रहित है, जहाँ पैसा नगद ना देते न, त हम उही से कराई देइत है। आजकल चोरी जमाना रहत है, कौन लूट लेई हमें तब? एक काम कर बाबा, ठीक बा, चला तू, बिहान हम कुल व्यवस्था करे रहबई। तू कल 10 बजे सबेरे आवा, हमार आदमी कामे चला जाए के जान। कामे का जाए, लुहाड़ा इस कतौ घूमे चला जाए, त तू आवा, एक आध घंटा में हो जाए काम ना। अरे हाँ, बहुत, बहुत सही मौके बुलाए हो, आदमी जब न रहे तबे बुलावा। हाँ। हम तोहे ठीक कइ देब। चला ठीक बा, तब बिहान आवा। चलत हई तब हम। ठीक, बिहान आया जरूर। अच्छा ना आए बाबू, हम जरूर आउब। दारू मंगाऊ। मंगाए रहा हम आउब। फटाक से धर ले, वहाँ देख लेंगे क्या? बुढ़ऊ के बुलाए रहे, आइ गए होइहीं। बस से कैसे ठीक होइ जाए बस। एक तो सरवा ही मुर्गा सुर्गा भरवाए दे हन बुढ़ऊ। चली। कहो, तू आज कतौ जवइया रहा? हाँ, का भा? का भा, कुछ ना, बस पूछत रहे। रोज तो बड़ा गरियावत हू, कतौ चला जाइत है, त आज तोहरे का भा बा? हम सोचे अब बहुत तोहे डांट चुके, अब सही से रही तोहरे संगे। जात तो बा। चला ठीक बा, कुछ चाहे त बताया। हाँ, ठीक बा। ठीक, झार। बाबा, बाबा। हाँ, कन्या, आई गयो? ला, तोहरे कहे कुल मुर्गा दारू। मुर्गवा कौने में बा? ई एक में बा। ई वाले में? हाँ। ला, मुर्गा दारू, अउ जवन जवन मंगाए रहा, ले कपूर सपूर, दकाऊ दकाऊ कुल लियाई है। चुप रहा, एक बांध दे, नहीं तो उड़ जाए तो वहाँ बवाल एक अच्छा बाबा, ई मुर्गवा चढ़ाउबा ना? और का? चला ठीक बा, एम्मा नहीं। चढ़ाउब। और बाबा गहना कहे रहे। हाँ, हाँ, अगर लिया हो। हमरे लगे जितना गहना रहे, कुल ले आई है। हला गहना उधइले। केहू रहत ना तोहरे घरा? केहू ना रहा, मनसेधू हमार गवा बा कतौ। बाबा बस जल्दी जल्दी करा, कैसे हमार दुख हटावा। इतने जल्दी जल्दी व्यवस्था करता हम, जल्दी फोन ठीक है, जल्दी। मोबाइलिया स्विच ऑफ कर दी, नहीं तो आदमी हमार परेशान कर दे। का करी बाबा? अच्छा रुका, तो हम ठीक करे के बा, भले मनाई लेई। परेशानी तोहार हम कुल जनते ही है, ओकर कौन टेंशन जिल्ला। अब आई गया हो, ठीक हो जाए। और पैसा वैसा कुल लियाए हो ने, पूरा सामान बा ने? गूगल पे कहे रहा ना करे बिदा। चला हाँ, कह दो, अगर जौन हो जाए। चलो ठीक बा। और गहनवा कुछ छोड़े ना हो घरा में? अब कुछ ना ने, या देखत है कहाँ जैसे कुल छोड़े हो तो पूरा काम ना करे। हला अंगूठिया ले ली हो, ले ले। ये बताओ जी, बाहर हम दूर कर दो समस्या। अच्छा बाबा, ई का हवै? चुप पेंडारी। तू दे थे। एहमे जान तू का बा? पूरी शक्ति बा। छुए के नाय तोहई। हमार समस्या होइ जाए, तोहई दिक्कत होइ जाए। अच्छा माफ कर बाबा, हम जनते ही नाय रहे। हाँ, अब ऐसन गलती ना किहू। तोहार समस्या दूर करब। अब तोहे खिलावे चाहत हई। कुल जितना भूत होए बकरे अब कुल। घबरा जिन कन्या। आज तोहे ठीक कहि देब। ओझा रे, कमन ओझा? ओझा है तो यहाँ? ओझा है, ओझा भैंसा सौरव नाती ओझा। अरे देवी, माफ करे, कब ओझाई न करब हम, आज के बाद ओझाई छोड़ देबै। हरे राम रे। ई तो ई सब के का करत है? नाम खराब करत है देवी के नाम पे तैं। देवी कवन देवी? बताए देवी, बताए देवी। आज हम तोका छोड़ब न। माफ कर देवी। आ गई है अब हम। हे धन्य माई, आपने तुरंत हाथ गोड़ जोड़ता है। अरे माता जी, क्षमा करा माता जी, अब ओझाई न करब हम। तो झूठे ही माता जी कहत रहे, लेकिन आप तो आई गयो, हमारा भाग खुल के माई। भैया, बहुत डर लागत बाटे हमें। का भा? अरे, अब का बताई भैया, एक का जवन हऊ, हम भूत खिलावत रहे, हम सोचे कुछ कमाई लेबै जवन हऊ। अच्छा। और मजे गहना लेहे है, लूटे है, हम सोचे अच्छा। आधा तो हऊ दे देबै। और सुने, और सर सामान और कुछ लेहे है, लेकिन हम सोचे असली भूत ना है, हम तो ऐसे कई ले कमाई लेबै, लेकिन असली निकल, देवी माई निकल गई। गहनवा कहाँ बा हो? गहनवा छोलो हम रखे है। देखे महू, हमहू आधा दे दे हमें। आधा ले ले, हल्ला जिनकी है। दे हमें। अरे, ई तो हमरे मेहररुआ का हो। ई वाला? ई कुल गहनवा हमरे मेहररुआ का हो। हम ना जानत रहे। तू कुल ले भैया, कुल ले जा, कुल ले, हम ना जानत। तोहार मेहररुआ त है, एका देखत है, ढोंगी बाबा हवई। करे हे, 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 कहाँ जात है रे? ई कुल का ले, गहना उहना कहाँ लेके जात है तई? यही बिना, छुए जिन। यही बिना तई कहत रहे कि जाबा कि न जाबा कतहूँ। अब चला टोकिन दे है तो कहत है ना, अपने घरे में देखा सुख शांति बा ना, कहिए से हमरो तोहरो बीच बहुत किचकिच पिक पिक होत है। देखे बाबा से हम बात कर रहे, हम सोचे नहीं लगे जाए कि जान कुल सही हो जाए, अपने सुखी के लिए कहे है। तो बाबा ओबा ढोंगी होत हन और तोके ना विश्वास होत न तो जाए देख ले, अगर न हो जाए तो तहूँ का कहबे, और नहीं तो हम जैसे कहत हई ऐसे कर, अगर ढोंगी होए तो पकड़ा जाए। और ना होई तब? ना होई तू जीतू हम हारू, लिया घरे में बैठा के तब पूजा कराऊ तू। अरे रोली तू सही होइ जा, हम आइ गए, अब इन्हें चापा जाए। कुछ ना इन्हें अब तो मार के एकदम आइ के ढोंगी बनावत। अरे हमें छोड़ दे। 20,000 रुपया लेबा? बेचा ले लेता तू। मुर्गा, मुर्गा। मुर्गा लेता है। ढोंगी बाबा होइ गया है। मुर्गा, कुकुरिया टंगिया खिया देता काने है। हाय एवरीवन, कैसन लगा वीडियो कमेंट करके जरूर बतावत जाया। और आप लोग का डिमांड रहा ओझा पे वीडियो बनावा जाए, और हम सबे काफी दिन से सोचत रहे, बट वही हिसाब से व्यवस्था ना रहा, तो फाइनली छोटा मोटा कोशिश हमार सबके रहा ई बनावे के। और वीडियो का पर्पस मेन यही रहा कि आप लोग अंधविश्वास में बिलीव मत करें, चाहे वो पति में कोनो प्रॉब्लम हो या औरत के लड़कियां ना होत है, तबो आदमी ओझा वैद के लगे जात है, तो ई कुल अंधविश्वास हवे। आप लोग डॉक्टर से ज्यादा संपर्क करें और अंधविश्वास में ना आवें। ये है ना आजकल के ओझा चूतिया बनाए के। और या कुल हमरे मेहरारू गहना लइ लेहन, अब इन्हें चापे है बल भर देखे है तू सबे। अब आए और रेले, अब आए वीडियो बंद है और और ऐसा सही होत है कि ओझा लोग बस लूटत हैं और कुछ करते नाय, त ई कुल पे आप लोग भरोसा मत करें ज्यादातर। बस वीडियो बनावे के पर्पज यही रहा। चैनल के सब्सक्राइब कइला, do share with your family. Bye, मिलते हैं नई वीडियो के साथ।